आवता मजेदार रानी, ये तो बहुते मजा। चलिए, समधियाने अपने हम सपूत हाल देखी, का हाल चाल बा। तो ससुर हमार खबर लग नहीं सकते। सूरजवा। हाँ बाबू। चल यहाँ। कोई उठा है, हाथ गोड़ नहीं धोए के। आओ, चला बैठा, चलते हैं समधियाने पे। का करे, कौनो इमरजेंसी है बाबू, फोन उन आ रहन का? नाही यार, उपजेवल देखा था। हाँ। खेती बाड़ी देखा था, तब धान साल लावे के समय होई कि बा। पेरन ओरन उचारे क्या? पेरन तेरन उखाड़े के बा। हाँ। अकेले तू कितना करबे? हमका जानता है, और ज्यादा काम करना है। हाँ बाबू, तू सही कहा था। चला, अब चली। चप्पल वप्पल पहन ले। अरे पहन ले, काल से जाबे। मुँह ना हाथ धोई नहीं बाबू। चला, रास्ता को तो धोई ले ना, अबे मुँह ना धोए, नहाए बस। नहाए अब? हाँ। तालो वालो मार दे, खानो ना बनाए रहे बाबू। हम खुद ना खाए तो का खाओगे? बहुत तेज भूख लाग रही है। चला। रास्ता में नाश्ता अरे चल, रास्ता में छोला समोसा खिया दे, चला। चला ठीक। बाबू गड़िया लाई लेके रहा, साइकिल ला चलता है। पहले के मनई जो रहन ना, हाँ बाबू। अपने शरीर के ऊपर घमंड रखत रहन। हाँ बाबू। अब मनई जी के शरीर में खून ना बा, वो गाड़ी मोटरसाइकिल चलत है। एसी में बहुत देर लागी बाबू। 10 किलोमीटर है, 20 मिनट रास्ते में। चला बैठा। चला, चलाओ। हमका चलाओगे तो का नहीं। चली? हाँ। चला, लंठाई ना करे हमें साथ। हाँ, बाबू। उम्र सारी। का यार, तू टोक टोक लगाए बाटे यार। ताई ना, पानी मिठाई उठाई ले आ, पानी नहीं, नहीं तो। हियाँ घरे दुकान खुली है, तो चला चौराहा चौराहा ले लीजिए ना। अबे ना। चौहारी के जाके बा, कल्याणपुर आगे बा। हाँ बाबू, सही कतो ले लीजिए, चला। भूला ना। हाँ, भुला लो, चला, थोड़ी ज्यादा हमको टेंशन। रुका बाबू, रुका। अरे यार, चलता। हाँ, बताओ। बतिया के लिए हमके सड़ुआइन के सथवा। केकरे सड़ुआइन? विजय के। पगलान उगलान है का यार तू सबे? पगलान ना बाबू, सही अरे, हम कहीं बतावा। हाँ। वो घर में तोहार शादी बियाह ना कर दे। काहे का? एक ये देखा था, हमको लगा तो घर वाले बेकार, हमको सास ससुर सब, ओकर देखा था घर जमाई बनाए ले में बेटवा का। अब का करी? हड़प ले तो ओकर घर में करे तो आकर तू देखा ठीक ठाक। और कोई भी उनका मार रहा, तुम कौन जबरदस्ती ना तो करे। चलता है भाई, देखा मेरे ससुर सास नहीं है ना, बोला वो करब। और का फिर कह दे कबो जी ना आए हमारे हाँ, घर। बाबू सही कहा। बाबू रुको बे, बात के माँ सुनते ना यार। का सुनी बतावा? बराती के ना उछल उछल बीरे मारत रहे, खातिर माँ मन भाग गया है ग्रुप पर। ओ, उछल उछल बीरे मारत रहे। हाँ बाबू, ही खातिर नहीं अटक कहा। पहले अपन शकल देखा, बाबा बना बाटे तो कैसे पसंद करिए। दाढ़ी ओढ़ी ज्यादा बड़ी दाढ़ी, दाढ़ी बैठवाए रहा करा हमेशा, मेंटेन देखा था, हम बुढ़ाई गए थे, वो देखा था, जमाए रही थी। यार, फैशन है, तू का जानबे? फैशन नहीं, चूतिया काम आई सर। चूतिया तो खुद ही ना बाबू, का चला। गुल्लर की डार रोका बाबू, रोका, पहुँचऊ वाला। उठाइए, उठाइए ना ले आ तू। ये चौहारीगंज छूट के जगेसरगंज, कुल अरे बाबूगंज है। कल्याणपुर छूट के कतो रास्ता सुत कराया है। सुध ना तू है लाई लेबे, तू तो भूला बना। बाबूगंज किधर खेले भाई? कोरी लाल। कोरी लाल, किशोरी लाल का थे उनका है? नहीं तो का मार का दांत टूट गए। थोड़ा आप या घर पहुँचे वाला बा, बोला जी, शंकर जी। बोला ना, का रुकिए पहले? हाँ। सड़ुआइयो रोने का खाइए तो बता, बता। अब अकेला है तो पहले चल। हम ना जे जा, बेइज्जती हाँ, तो करावा कौन था बेइज्जती होई? शांत रह। रुका, रुका, रुका। पहुँच गया है। रास्ता में कतो रुकबो ना बे, मुँह ना धो, नाश्ता उस्ता कराया। हाँ यार। मिठाइयो ना लिया। भुलाई गए यार। बेइज्जती करावा आ गया समधिया ने। एक आध किलो आमो शाम लेवे तब। हाँ, बेइज्जती करावा पहुँच गया है। ये मिठाई विठाई छोड़, धक्का के घर आम ओम पेड़े है ना। तब का बा? आम शाम मिले खुदे गाय मिठाई पिठाई कौन चक्कर? ये सब क्यों कहीं ये ना कुछ लाया क्यों ना कोनो बेइज्जती ना करा। हाँ, सड़ुआइने कहीं भेजता हूँ। कुछ है सड़ुआइने ज्यादा इज्जत है, हाँ, इज्जत ना बताओ, तार इज्जत चली। चलो पहले बोरावा रख के वहाँ। केहू आहो? बाबू केहू बोलता ही ना आया है। अब आजे तो है ना, मुँह खोल के देखा, बोला, बोली है। हाँ, बोलावा। के आए हो घर में? वो तोहरे बोला, केहू ना बोलत है। अरे यार, कुछ काम करते हैं, ये दाल गोहरा दी ना। बोला जा। कहो, के भाई? का हुआ बे? वाह, देख, का हुआ बे? इज्जत ना रही, देख क्या? पागल उगल, हाँ, का यार? हो गया ना पागल, लेकिन बेटौना तार हो गया है, मिला। अंतर के ही संभाला। बेटौना सारे कत्तो तो तोरे तो भाई आते। भाई आता हो, का जगह तो जो इज्जत हुई होत गया है। गोराव, गोराव, के बोलते, गोराव, कोई नहीं आओ। नहीं आवा हो। आवत है। आवत है? हाँ, कहता है, आवत है। आवत। आवत तो हाँ, ये दिखा तो। आवत आ जाए गोराई। के हा हो? नहीं आवत, चिन्ह आदमी क्या? चिन्ह ना और मेहमान? कहा था के आ बे? चिन्हबे ना बे, बोलावत रहे। मने देख ले, मारे था, तुरंत बोला चला था। फिर अंदर चला। चला। अंदर बाबू। आवा, चला बैठा। साइकिलिया ही खड़ी कर देता। हाँ, खड़ी कर दे। बैठा, बैठा। और भैया भी का हाल चाल है घरे वाले? ठीक हाल है, हवा। पंखवा के बिना लागा है। पंखवा के बिना है। उ देखावटी है। बहुत झूठा लागत है। दलिद्दर है यहाँ कहाँ यार, पंखा के रखे हैं, कहाँ देखावटी बा? हम तो सोचते कि हमें दलिद्दर है, आया ससुरा, आए ही मिठाई उठाई लाया ना है। देखा बोले कि तू नहीं बोले कि खुद है यहाँ बताओ। खड़ा सुनत है, बेइज्जती हुई बोलता है। बैठा तो बैठा। इनका बता दीजिए, कतो इमरजेंसी रही तो चला आए। और कैसे चले हो मेहमान? साइकिल ला चली, दिखात ना है तो का? हाँ यार भैया, तू पगलाना, साइकिल से आवत है। उनका हम आऊ जानत है, साइकिल से आया, कोनो काम से आया होगे। हमार भाईवा कहाँ गा? वहीं हुए, वहीं। कहाँ है? वहीं है। का भैया? हाँ? पुरखी नहीं ना दिखाती है। घास ओस छोले गए हैं। घास ओस छोले गए हैं? हाँ। अच्छा, हाँ भाई, जानवर आ घरे में। बाबू, सड़ुआइने पूछा। सारे लड़के सड़ुआइने के चक्कर पर हैं। का हुआ हो? कुछ ना भैया, कुछ ना, कुछ ना। हमरे पूत कहाँ है समय? वहीं कतहूँ होइहैं। मतलब कतहूँ होइहैं। हाँ, ढेर दिन हो गया, घूम जाए, घूम लिए बाबू। रुक जा, तई पानी सारी पी लेवा जाए। पानी उनी ले आई फिर। हाँ, जा लाओ। जा नहीं सही, तू घूमिया कर, तू दे ले सारे, जा। चौथी नहीं। कहाँ यार भैया, बैठा, पियासा है का? घारा ओरा घूम ली ना, बियाह में हुआ यार, ओकर बाद आए ना, आई चलते घूमे घारा ओरा। चला घूम ले, जाई। हाँ। धीरे धीरे मजा न बहुते दुखाता, मजेदार रानी, ये तो बहुत भाईवा बिजेवा लागत है, बर्तन वर्तन धोवत है, साया हुआ धोवत है, जाई देखी तो। ले ला पुदीना बरिया के हसीन। हट जा, जा आराम करो, बादल तुम आ जाते हैं, जा आराम और इतना आया के ही? अरे यार भैया तू कब आया भैया? ई का करता है तुम? यार ऐसे बर्तन माजत रहे यार भैया, बर्तन माज रहे यार। चाय बनाए रहे, थोड़ा पिए हैं, हम कहे लावा धो ली, क्यों रहन ना घरा। हम जानते का बर्तन तुम धोए, हम देखा थे खड़ा हम ना धोए यार, घर के ना रहन जानते हैं। जब बर्तन धो सकत है, मेहरारू कपड़ो धो धोबे ना। यार भैया कम से कम तू यार हमसे छोट, हमारी इज्जत कर कम से कम। इज्जत करते तू यहाँ इज्जत कमाता है, देखा थे बर्तन वर्तन धोए, कौन इज्जत किया है तार बर्तन ना बताओ तो चाहिए पे हम धो ले। और कैसे आया? हम साइकिल लाया ही। नाश्ता पानी रास्ता में करे और तो पूछिस कि ना पानी वानी? पानी उनी के मिला रहे तो नहीं, का कहा थे सार। अच्छा, वो मिला रहे पानी वानी देन कि नहीं? हाँ, हाँ, पानी उनी कुछ ना देन। चला बैठा, अकेले आया का और के बाद? बाबू आया। बाबू आया, बताया नहीं यार। भाई तार चला, हम बताइए नाश्ता पानी कराइए। चला, चला, चला। हाँ, चला आवा। यहाँ आवा पहले, यहाँ आवा। का भा? बाबू के लगने जा। हाँ। बाबू के हम ही गोहरा देता ही। बुला दे, बुला दे, तू मिल ली बाबू से। यहाँ आवा दे, तार पूत का करता है? का भाई बुलावत है तो पानी लावे कर है। सही देखी टूट के। बाबू के यार काहे बुलावत है? मैं कौन बेइज्जती यार, सब परदेस उरदेस में आते हैं, मजते धोते ना। परदेस नहीं, ससुरारी है, इज्जत रखे के चाहिए। और बाबू सूरज? और बाबू का हाल है बाबू? ठीक है भैया, ठीक है। इनके कमो देख ले यार, का करत रहे, देख ले। ये तो फराई दाना दिखाता है। अरे बाबू, घर के रहन ना चाहे बनाए रहे, थोड़ा कहे माज ओज ली। कथा रे, तुम्हें माँ नाक कटावे आया है? यार बाबू यार, तोहार नकियत कटिया फिर। वो बात नहीं सारे। का बाबू? इज्जत मान सम्मान वाली बात होत सारे। एमे कौन तोहार इज्जत जात के बाबू? का सारे तोका ये बात दो ही आए बाटे। नहीं बाबू, ससुर बताइए हमार इज्जत बा, मान सम्मान बा। मिला था। हमार ससुराल में पूरा जिम्मेदारी में हुआ, खेत बाड़ी, घर दुआर। ये बाबू, अब घर क्यों ना रंग का करी माजी ने? चल सारे परे चल। चल। अरे कहा था एमा कौन बेइज्जती है? और का बाबू? ओका चलत है घरे बताई, कुंदाल रिश्तेदार घरे बताइए ना, काहे ये दिक्कत देता? तोका का बताइए, बैठ, तू बैठ आगे, बैठ पहले। का हो बाबू? का हो? हाँ। तू ये करत है यहाँ आके? अरे नाही बाबू, केहू रहन नाही यार, हमार मेहररू चली गई रही कहूँ, तुम कह लाओ माज नहीं, मन तो चाहिए पेड़ का, और क्यों पेड़ का बाबू? उतना बर्तन माजिए है बाबू, देखा था। कहो, ये बतावा था, आजे हम धोवत ही। हाँ, हम जानते हमेशा ये करत ही। नाही बाबू, हमेशा ना करी तो। हमेशा धोबो करते हैं। काम से देखा है थे। साया ब्लाउज धोते होते सब धोते हैं। अरे यार, पूरा काम नहीं घरे कर दो तुम्हें तो। हमारा मान सम्मान इज्जत भाई है। हाँ। कम से कम यार बाबू के सामान वैसे तो ना कहा, हमारो इज्जत क्या है यार गाँव में? इज्जत कुछ ना आया था, कौन इज्जत के देखा थी, यहाँ एक बर्तन माजे था, कौन इज्जत एक काम करा, जानता है? हाँ बाबू। एका साथे लिया के चले एक बार। पूछा करे हमारे। बूढ़ा काम है तो। गए हैं हाथ छोले बाबू, का कौनो काम रहन का? हाथ छोले गए हैं? हाँ। तो ये? गबाटा उम्मा ब्यूटी पार्लर बरौनी रोड सेट करा। अच्छा, रे देखा था, मेहरारू कहाँ गए बा, बूढ़ा कहाँ गए, ससुर घर में बासन धोवता है। चाहे जी मेहरारू लई चला जाए हो। के लाई जी बाबू? नहीं तो कोनो बात नहीं ना, उ समझदार ही है, नहीं तो तू बकले लो। हाँ, एक काम करा। हाँ बाबू। तू चला घरे साथे तुरंत। अरे रहा बाबू, हम लियाए का उबे अपन मेहरारू का। तो का थारे सड़ुआई लगा, एक जने का हाल देखा था, ये काल बा तोरो ताले फंसा दी। नहीं, शादी नहीं करा बाबू, पूछ ले। कुछ नहीं। का पूछा था बाबू? थोड़ा चक्कर जानता है? हाँ। तो सड़ुआई पूछता है। सड़ुआइया का करो भैया? पूछे तो बताए देना कहाँ गया है पढ़ाई। ये काम का जानता है? पढ़ाई आता है। और कतोरी खान घूमे वाली थोड़ी आटे लड़की। देखा तो तार कौन इज्जत अरे सुने, तू आप इज्जत देखो, कोई चक्कर छोड़ दे। हाँ बाबू। तू चला घरे साथे जा, भाई जगह पर गए, तैयार हो, चला। बाबू चला, हम अपने मेहरारू लिया के अउबे बाद में। अरे लिया के अउबे? अब हम चलिए ही है यहाँ पर, चला घरे। अरे मारा बेइज्जती मत करा। बाबू, 2-3 दिन और रहा दे। कुछ नहीं तो का तुरंत चले एक बार घरे के नहीं। बाबू, इतने इनका बैठा हुआ कपड़ा। चल, चल, चल। उठा दे। चल जल्दी। उठा। हाँ। अरे बाबू, रहा दे, अउबे हम ना। उठा, बैठा, चला। पहले बैठा है। इनका कहाँ चाह? अरे बाबू, कहा थे 2-4 दिन और रहा दे, इनके मतलब काम हम गिरस्ती उरस्ती संभाल दी थोड़ा। तो आई। घरा कमो के करे। अरे यहाँ बेरन ओरन उचारे के, उ सब बेरन ना उचारे के, धान लगावे के, पानी अकेले कितना करे? ये पढ़ा लिखत बा, देखे पढ़ाई लिखाई तो काम देखे। आहा, तो तू दू जने भाई बाबू हरे। हम दू जने है तो, अरे तू बड़ा है, तू समझदार है, हम समझदार है, हम कितना दिन रह पाए? हमरे चला गए एक बार, तू ही दू जने रह पाए, तू ही बड़ा है, तू का ज्यादा देखभाल करे। तो ठीक कहा था बाबू। तो? जानते बाबू, तू घामे से आए है, गर्मियान है, केहू दाना पानी पूछिस ना का इन्ने बाबू? घामे समान है, दिमाग खराब बा। हाँ बाबू। तो हाँ, ये देख कर रसना हमारा दिमाग खराब हो गया। रुका रहा बाबू, पानी दाना लेके आवत है, ठंडा दिमाग से सोचा जे फिर चला। पता नहीं पानी दाना खुद पावत है कि तो हमका देखे। जा लेके आओ, देखी का लेके आओ, जा। चूतिया। देख का लेके आवत है ना। हाँ, देखा था। पहले जाना पानी है यार। देर लगावत है। हाँ, आवत है। ले बाबू भैया रे पानी पिया। ये पानी अकेल पियो। का भवा पानिया? और कुछ ना यार। जानता क्यों घरे ओरे यहाँ ना कि माड़ा माड़ा बंदा ताला वाला दीन है। एक ही आम लाए है, ले ये दोनों जन खाए ले। मीठा सीठा ना रहन घर में। अरे बाबू, जो कौन तू ही बहुत इज्जतदार है, लाई गट्टा मिठाई एक आध किलो ना ला पाया है। का देखा था? हम सोवत रहे, एकदम तुरंत उठा के लेके आए, सब दुकान उकान बंद रही। जो निकाल के रास्ता में दुकान तो सब बंद रही, कौन लेके आई? आज दो पैकेट बिस्कुट लाई ले होते हैं का? दुकान दुकान बंद रही यार। तो फिर ले आइए खा, हमारे पास ये है, हमारे की। ई का बे? आम आटे बाबू। जो नाम देता है काम वो देता है। ये मुँह का पाए? अरे पेड़ गिरा रहा ने हुई। एमा खाई का करी? खाल पाइए पता लागे। बहुत मीठा था बाबू ये आम। हमका ये दे नहीं, पकड़िए दे, का देबे? ये मुँह गंठड़ा हुआ है, कहीं चीज का खिलाना है। हम जानते बाबू तू कितना चुहुटा है, दुकान दौरी सब खुली रही हो, तू जान के ना लेके आया है। हाँ, देखा तो चोट बना देता है बाबू। भाई तोका मारे लाग अब ना, अगर एका कैसे खाई बे तू मिले? एक जने जुबली खा, एक जने दे दे पखलिया चाटे। ले हो न कोला फिर। चाटे का था, का चटबे? का चाटे बे? अरे पखलिया और जुबलिया। मतलब तू जुबली खाई ले बिया को हमको पखलिया किधर चाट दी, बस कि पानी पी ली। नकोला है, जल्दी जल्दी बाबू खा, चला हियाँ से। तू सुबह निकला। हाँ, चले का तो है तो गलत जाओ। ले आओ। कहाँ, कहाँ आवे कौने पेड़ बहुत मीठा है। अरे बाबू, पेड़ तो है ये आटा जानता है। एमे जो बड़ा बड़ा कीड़वा पड़ा था, मिठाता है। का बाबू? सारे नहीं, पहले नहीं बताए पाया, तुम्हें कीड़ा पीछे पड़ा है। हम कहे बाबू रखा है, दे दे, तुहीं सबे खाए। हाँ बे, एमन बड़ा बड़ा सूंड चलता है बे। सच है, नहीं मारे एकदम नाश कर दिया है। पानी अच्छा पी ले बाबू, पानी पी ले। पानी दाना कुछ नहीं था, तू तुरंत चला तो कभी मार गिरा दे, बीच में मूड खराब करे। पानी लाग गया, जो नाम लाग गया, सारा गलाम दे गया। पनिया पी ले भैया तू। बाबू, लागत है ये खाक पावत ही है। पानी दाना कुछ नहीं, सूरज, हाँ, हाथ धोए का लिया चला तुरंत। बाबू तुरंत चली? तुरंत चला है तो का भाई, अब मार ना खाइए ना, तू बेइज्जती होए तो है फिर और। कुछ दिन रहा जाता बाबू। कुछ दिन रुका था, तुरंत चले कोई। ने कमो मोके करे और जानता है, इधर दूर जाए चाहे ना जाए। इनका बांध के चला जाए। बांध के नहीं, इनके छोड़ा चक्कर, ये घरे अगर दिखाई पड़े ना तो आप गोड़ हाथ तोड़ दो। नहीं बाबू, नहीं चल बाबू, नहीं, निकाला जिन घरे से। अरे आया जी, घर चल। नहीं बाबू, मऊ चल अपने। अब भाई चले कोई तोका। अब भाई तुरंत है, घरे का आवाज दे क्यों कुछ? घरे दुआरे कुछ नहीं, तोका चले कोई, चल भाई यहीं। चले कोई भाई। और किधर का? से लिया चल पे? साइकिल लाया और किथे लाया? तोरे खातिर बोलेरो में बाबू, तो दुल्हन हो गया। कै जने बैठोगे बाबू? एक जने का आगे, एक जने पीछे। चले? और का? का कर गया? का कर गया? चला, चला। जाए ओक ना मन का तमार न मन लागत। तब का आगे फिर तना जा देबे, तब से जा, जलते रहो सारे। जा, जा। पास आ, गोड़ा तो डब बहुत मार खा गया। अब यार का बताई यार, देखबो ना भाई बाबू हर कोनी के आन, कोने गेटे के लागत है चोर ओर रहे। यार पता ना कोनी का यार देख लेने यार, बर्तनों माजत और ऊपर से गाना गावत रहे। जाए जाए अब का हो यार। अब यार बाबू गा हाँ यार, अरे यार भाईवा सार लोखा यार, तो गाँव घूमत रहा, सबका बताई दे अब। अब का होए यार, वहाँ बेइज्जती न होए। जाए दे यार, गएन तो गएन, बहुत तउआ रहन। वहाँ मेहरारू इतने नीक लिया, ओकरे बिना रह न पाओ, मर जी जाबे। महतारी बाप तो पैदा होते मान मिल जात, लेकिन मेहरारू 18, 19 साल, 20 साल बाद मिलत ही। जा, जात है, जा, महू चलते हैं, फ्राई दान आपन माजत रहे, चाय वो बने पिए रहे तो जा तू। हेलो गाइस, अगर वीडियो अच्छी लगी हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब करें। और भैया वीडियो कैसे लगा, अगर अच्छी लग हो तो कमेंट जरूर करें। आपके कमेंट करे से हमारा सबके हौसला और बढ़े। तो भैया मिलते हैं अगली वीडियो में। टाटा, बाय बाय, सी you.